सात घरे बेटी सोवई, लई बढ़नी अंगना में रोवई। बेटी सीख ल्या तू सहुरवा, तू ससुरवा जाबू ना। बेटी सीख ल्या तू सहुरवा, तू ससुरवा जाबू ना। बेटी सीख ल्या तू सहुरवा, तू ससुरवा जाबू ना। अम्मा हो। का भा रे? हमरे आँखी में चोट लग गवा, गए रहे भैंस लगावे, भैंस मार देहेस। ए तनी बड़ी मरकही रही, भैंसिया मार दिहेस। तो झौकाए से ओकरे सिंही से हमरे आँखी में लग, बहुत तेज दर्द करता। अरे बापा रे, तब का होई अब? अम्मा हो। हाँ? हम कहत रहे ना, बुढ़ऊ से कहि देतू त दवाई भाग के लेहे अउतेन। बुढ़ऊ से? हाँ, काहे कि तोहार बेटवा बा नाही, तब बुढ़ऊ से तू जाए के कहि दे, दवाई लियाई दे। ए, बुढ़वा बा वहाँ लाए। कहि देई? हाँ, बुढ़ऊ के दवाई लियाई दे। चला ठीक, हम कहि देत ही बुढ़ऊ से। ठीक है। हाँ, हम कहि देत ही बुढ़ऊ से, दवाई आन देही। अरे बड़ी कलाकार, बहुत बा, बहुत कला के कला, बहुत है। जानत है बुढ़वा फंसा, जानत है एकर कुल हाल। चली कहि देई, बुढ़ऊ दवइया आन दे, मार दिहे सिंही कई अखिया में लग गा बाटइ। चली कहि देई बुढ़ऊ से, देखी कहाँ हैं। अरे खर्राटा मारत है, दुल्हनिया के मार दिहेस। हाँ? मार दिहेस। के दुल्हनिया के मार दिहेस? अरे भैंस मार दिहेस। अच्छा, अच्छा, भैंस मार देहेस? हाँ। का भवा तब ओकरे? अरे अखिया में लग गवा, जाबा दवाई ववाई देवाउबा। केकरे, बड़की पतोहिया के? हाँ। अरे, अरे, उहू के बतावा, सहेजे है कि दिन निकल जावा करे ढंग से, तब भैंस वैंस लगावा कर। वो रातइ चली गई का दुहै? हाँ। कुछ कहो का? नाही, कुछ नाही कहे, ये कहत है जा दवाई लिया पतोहिया के लिया के। तो ओके ही घरे रहत, हम जात ही लइके आवत ही ने। जा। लठिया हमार कहाँ बा? अब लठिया दे तू रची उठ के मलकिन। अब दे। ला लठिया। अरे राम रे। हला, ला लठिया। हाथ लग गए। अच्छा ठीक बा, हम लइके आवत ही दवाई बूढ़। अब का करबू, अब तोहई मना करे रहे कि कम से कम दिन निकल जावा करे, तब तू भैंस लगावे जावा करे। तोहई का लगा रहा, तू रात गऊ भैंस लगावे? का करी बाबू, हमके सबेरही लगाई ले, और काम रहा था करे के। सबरहा सबरहा करत रहू, जिए कब हाथ आएगी ना, 4000 के डॉक्टर दवाई दे देहेस। अब न कमवा करी तो दूसर केहू हाथे तो न लगाए, कुल हमरे पल्ले तो बना रहा था कि जब तक हम हाथ न लगाई तब तक केहू हाथे न लगाए, सब अगोरत रहत कि हम चली पहले काम करी। सही बात कहे, बिना हमरे बड़की पतोहू के आगे जाए कौनो पतोह ना निकलतीन घरे से। तू ना जानता घरे के अंदर का होत, सब दादा रेसी करत हैं, जाना, वो कहीं उनकर खवा रहन वो करें, हमरे के बात, यही कुल दादा रेसी होत है, बूढ़ा जल्दी कुछ बोलबे नहीं करतीन। अब का बताई, हमरे ससुरो लायक होतेन तो दुलहिन आज तू ई दिन ना देखतू। अब एक काम करे, हला दवाई पकड़े, दवाई देहेन हैं डॉक्टर, डॉक्टर बेचारू कहे तहन आँख खराब होइ गवा बाटे, लेकिन दवाई खा, अगर आँख तोहार सही होइ गवा तो ठीक बाटे, नाहीं तो भैया कतौ से पैसा कौड़ी इंतजाम करके ऑपरेशन कराउब थइये हम तोहार। ठीक बा, रोवा मत जानू, चला चला घरे, रोवा मत, चला देखा कुछ बनाए खाए हो, खाए लो निकाल के, चला। अम्मा, आज खाना ना बने का? काहे की? के बनाए? ए बहिनी, बनाई ना आवा, का भवा बाटे है? अबे बड़की दीदी सोवत हइन। ए, आँखी में भैंस मार दिहे बा, बीमार अमार बा, हाँ, चोट लग गई बा, बनाई खाई ना आ सकतू 4 दिन तू। उनका चोट लग गई, हमहू बीमार है, हमरो सुई लागता। ए, सुई लागता तो उ सुकुवार जगह है आँखी, मार दिहे बा भाई, 4 दिन बनाई खाई ले, उहे तो करत रही है। का हाँ? करत रही? ए, जवन होइ सका, उहे तो कुल बहरे बहरे करत रही, घरे ला बहरे ला। देखा, हम केहू के बनावे खियाई ना पाउब, उनका त एकदमै ना बनाई खियाउब हम। दुलहिन, इतना दिना त उहे बड़किन करत रही भीतरी बहरी कुल। अब ओकरे आँखी में चोट लग गई बा, नाई करत है तो तोहई 4 दिना बनाई खियाई दे। देखा अम्मा, हम केहू के बनाई खियाई ना पाउब। उनकरे आँखी में केवल भैंसे ही भर मारे बा है। हमरे सुई लागत है, हम ना कइ पाउब, यही होई त हमका अलगे कइ दे। अरे बहिनी, अइसन जिन कहा, उहई पहिले आई रही, बड़की नहीं आई रही, कुल करत रही भीतरी बहरी। तू का काल आऊ है, अइसे जिन बोला। पहिले आए, पहिले ऐसा करे हैं, इतना खाए हैं चाप, समझू कि नाहीं? अब हमका सबके बाटा चोटा मिलता है। अरे बहिनी, का पेट ना भरत तोहार? पेट भरे चाहे ना भरे अम्मा, हम देखम कि बनाई खियाई ना पाउब, हमका अलगे कइ दे बस। अम्मा, अगर तू ना अलगे करबू, तो हम अपन चूल्हा अलगे बार के बनाई खाई लेब, और वहीं अपन तू बड़की के लइके रहा, समझू कि ना? अरे जा, हम बनाई खियाई लेब बड़की के। जा तू, जा तू, जा, जा, चली जा, जा। बस मलकिन, के डांटत हू? अरे, उहे छोटकी पतोहिया आई है, बड़की के भैंस मार दिहस आँखी में। हाँ, हाँ, वो तो हम गए दवाई लेके आए हैं। और बनवा खियावे कहत है तो कहत है कि हमें अलगे कइ द्या। ए, देखा मलकिन, आजकल के पतोह वैसे ही हईन। आखिर आपन बड़की पतोहिया खेते में आगे जाए, तब ये सभी निकलत रहीन। उ आवे खेते में से बनौबो खाना करे, तब ये सबे थरिया लइ लइ बैठ जाए खाए बिना। और आज ओके दुख तकलीफ पड़ा ते सभी लात मार दिहिन। हाँ? अरे का कहत है? हाँ, इ त कहत हमें अलगे कइ द्या। अलगे कइ दे के का देबै जौन हम सबे? कुछ न देबै। बतावा, बड़की पतोह इतना कुछ करत धरत हो हमें सबे बिना, ये का करत हिन? चला ठीक बा, अच्छा सोचे है। हाँ। चला, वो अलगे होत ना तो का अलगे का, चला बड़की कहे में रहब हम सबे। अरे हाँ। जहाँ साल भर खरीद खरीद खइहीं ना, खुदे मालूम चल जाए अलग होए के महत्व का होए। हाँ, बढ़िया सोचे है, चला, ठीक कुछ बात दिन है। दी है। बड़की पतोह के ऑपरेशन करावे बाटे, ओके लिया जाते बम्बई हम, हाँ? हाँ, चला ठीक हाँ, बा। ओके हम ऑपरेशन कराई दे, ओकर आँख बेचारी के सही कराई दे। हाँ, हाँ, ठीक आँख बा। सही होइ जाए तो हमरे सब दिन के होबे करे, वही चीज हो ना। चाहे जिन हो। अरे देश का हरामी है। हाँ। जाई। पतोह ना, ये कबाहत आई गई हमरे घरे। पतोह ना, ये है। बेशरम होइ गई बा। वही चीज ना। किसी के नैहरवा से आई बा। यही के मारी कहत है, बतावा कि के आँख का खराब है, तब से चूल्हा बार लेत गइन। हैं? चला ठीक बा। हाँ, चला ठीक बा। हाँ, चला, जाते हैं। सोचे है, बढ़िया सोचे है, जाई। ठीक बा।